आज घाम भवा बाटे। अरे, रोज रोज नहात जरूरी बा का? मतलब? मतलब यह है कि इतनी तेज से ठंडी पड़त बाटे, रोज रोज नहाब जरूरी नहीं बा। खाली रविवार रविवार के नहाब जरूरी बा बस, सरकारी नियम से। देखत हा कितना बुढ़वन बेचारन सेल गया नहीं ठंडी में, तेरही तेरही तरपरान बा, कहाँ कहाँ जाए पूड़ी खाए। दहिजरा नाती के, हियाँ मनई मरा जात है, एका पुड़िये के पड़ी रहत है। अरे बुढ़वन के बात करत ही, जेकर वैलिडिटी खतम होइ गवा बा, उ जाई ना त का हियाँ रहेगा? ई कौन भाषा में बात करत है रे? ए, मतलब जेकर रिचार्ज खतम होइ गया बा, ओकर रिचार्ज ना होइ पाई, नया मोबाइल लेहे पड़ी। बकैची मत कर, पानी भरा बाटे है, नहीं ठंडाई जाई, नहाए ले चुपचाप। मौत से डर नहीं लगता साहब, इस ठंडी में पानी से लगता है, नहाने से डर लगता है। अब पिछले हफ्ता तो नहान रहे, छुट्टी रही है, रोज रोज नहाब जरूरी बा का? आज ना नहाबे। हाँ ठीक बाटे, रोज रोज खाऊ जरूरी नहीं बाटे, आज खाना ना मिली तोका। अरे आदमी ना नहाए तो जिंदा रह सकत है, ना खाना खाए तो जिंदा नहीं रह सकत। नहाब जरूरी नहीं बा, खाना खाब जरूरी बा। हाँ, हमका 100 रुपया दे दे, जावे बजारे। का लियउबे? एक शीशी सेंट के बोतल लियाउब और एक ठे गमकौआ वाला तेल। उ का होई? ई ठंडी में ना नहाए से बचे के उपाय है। ई कवन उपाय है रे दहिनाती? तू लोग ना जनबे, नया जमाने के नया मॉडल के नहवैया है, नहावन है। स्प्रे मार लो, गंधाई ना, तेल लगा ले, गमकत रहा है बस। का रे, तोर बड़के बप्पो गंधात ही, एकर मतलब उन्हों नहातेन? सही बताई? हाँ बताओ। कहा तो बताई देई। अरे बतउबे कि कचरी तब बतउबे? ना पूछत या तो बताई देत ही। बड़के पप्पा पहले दीपावली, होली और खिचड़ी पे नहात रहन बस। का रे, खिचड़िया के दिन बहुत ठंडी रहत है, वो दिन कैसे नहाए लेती नी? सही कहा बा, मेहरनुअन के देखो दिमाग घुटने में होत है। साल भर में तीन बार नहात हिन, ए पे ध्यान नहीं देत हिन, लेकिन खिचड़ी पे कैसे नहानेन, एका ध्यान देत हिन। ई जानब जरूरी बा। हे भगवान, मेहरनुअन के बेड़ा पार करा, इनका नैया पार करा, इंसान तो ना कह पाई। दहिनाती बताए दे, नहीं तो अबहीं ना उठाए लेब डंडा तो बोकला निकोल लेब ई ठंडी में। बतावत ही, बतावत ही, तुरंते तो मार धाड़ पे उतरी आवत है तू लोगन। ले सुनो, वहाँ दिन रहत नहावन माघ मेला के, अपने प्रयागराज के, और वही दिन सब ग्रुप ट्रैक्टरे पे भर के जात है। वो जवन अपने खेलावन झिंगुरी हन, वो नहीं ट्रैक्टर जात है, और ट्रैक्टरे पे सब भर के जात हन, और वहीं पानी के छींटा मार लेत हन, जे नहावे रहत है, ओमे धक्का मुक्की कह के छुई लेत हन, नहावन होइ जात है। ये तो गंगा जल केहू छिड़क देत है ऊपर, बस उहइ नहावन है। अच्छा, हम सोचे घरवा नहात ही। खाई गऊ ना धोखा, यही तो कही थी, पहले पूरी बात जान ले, फिर टुपुर टुपुर बीच में बोलो। अच्छा, बड़के बप्पा के तो बताई दिए कि साल भर में तीन बार नहात ही नी। अब तई आपन बताओ, तई कई बार नहात है? का बा कल्लू बेटवा, काहे हल्ला करत है? आवा, आवा, तोहरे चर्चा चलत बा। हमार चर्चा? मतलब कि हम बहुत मशहूर हो चुका ही ना आजकल। हाँ बड़के पप्पा, तू बहुत बड़ा सुअर हो चुका है ना, यही पर तोहार चर्चा चलत रहत है। का कहे बे? हम सुअर हो गया ही? अरे सुअर नहीं, मशहूर हीरो हो गया है, चर्चित हो गया है। हाँ, ये से कहू, उल्टा पुल्टा बोलबे तो मार खाबे। जब देखा तब हमरे बारे में होत का रहन? ई कलुआ ना तोहार बहुत बखान करत रहा। हाँ? हाँ, ई कबो नहीं हो सकत। धरती आसमान एक होइ जाए, समुंदर सुखाए सकत है, नदिया का पानी चुल्लू में आए सकत है, लेकिन कलुआ हमार बखान नहीं कह सकत, सिवाय बेइज्जती के। जरूर हमरे बारे में उल्टा सीधा कहत रहा होई। ई बेइज्जती हमार करे बिन एकर खाना नहीं हजम होत है, और तू कहत या हमार बखान करत है। जरूर कौनो हमार पुरानी शिकायत करत रहा होई। ई कलुआ है कलुआ, कभो न सुधरी। अरे यार बड़के पप्पा, जब देखा तब हमका उल्टा सीधा समझत रहत है। अरे कभो तो अच्छा सोचा करा। तोहरे बारे में बखान करत रहे तो अच्छा अच्छा बतावत रहे, निक निक बतावत रहे कि कैसे है, पुरानी बातें बतावत रहे। हाँ, हम माने नहीं सकित कि तै हमार बखान करत रहो बे। वैसे दखिनहा कहत का रही? बखान नहीं करत रहा, लेकिन कुछ अलग मेरवा से बखान करत रहा। हमार बेइज्जती छोड़ बड़कई तो करत ना रहा होई। आ तू कल से नलकवा पकड़ के खड़ी है, फोटो खिंचवाबू कि हियाँ पेंटिंग बनवाए बरे खड़ी है? अरे हम पानी भरत रहे ही कलुआ खातिर नहाए भी ना, लेकिन ई दहिजरक नाती हुआं बैठा बजाए के कहत बा ना नहाबे। जरूर ई नहाए पे कोनो ज्ञान देत रहा होई तोहका। हाँ, समझ तो गया। ए कलुआ ए, हमरे नहाए के बारे में कहूँ नाय बताए दखिनहिया ते? हाँ बड़कऊ, तोहरे ई नहाइन के बारे में बतावत रहा। अरे ई जौन चड्ढिया में हग देत है, ठंडिया में मूत देत है, उ बारे में नहीं बताए से? बड़के पप्पा, तोहरे पेटे में कौनो बात पचत है कि नहीं पचत? कल्हिया के समोसा पच गया, परसों तेरही के पूड़ी खाए रहे हो, दो पतरी उहो पच गया। हाँ, एक बात नहीं पच पाए, हमार बेइज्जती करे बरे हियाँ आया। चला समोसा ना खियाउब आज चौराहे पे। अब तई समोसा अपने पैसा से खियउबे कहाँ करत है, दूसरन के तो चूना लगावत है। ए मेहरारू ए, का करत हू हमरे खेतवा में? के हऊ तू? अरे बहिन, हमका नाय पहचानत हऊ? पहचानत तो हई, तो का करी? पूरा गेहूं लतियाई देती हऊ। का करत हऊ हमरे खेतवा में? अरे बथुई खोटत है और का। 5 रुपया के बथुई खातिर हजारों गेहूं हमार नुकसान कइ देती हऊ। निकल जा हमरे खेते से, नहीं ठीक होई ना। निकल जा खेते से, नहीं भाई गरियउबई करब। ए भगवान, पहिलेन के जमाना ठीक रहा हा। पहिले चाहे जेकरे खेते में रावा बथुआ उखाड़ ला। अब के जमाना में केहू खेते में गोड़ो नाहीं रखे देतिन, सोना होई गवा बाटइ हा। हाँ, सोना तो हइये बा। निकरबू कि हियाँ झगड़ा करे बिना खड़ी हमरे खेतवा में? निकरा, नहीं ठीक होई ना। अरे माई, जाए दे, रावे बथुआ तो उखड़िहीं, और कुछ थोड़ी करिहीं। तई दहिनाती चुप रहो, तहीं नेवता दइ के आई होबे। ई तोहरे बेटवा का? काहे, आधार कार्ड दिखाई तब मनबू का? मतलब तोहार बेटवा है ना? हमें कौनो शक? हाँ बा। का शक बा? तोहार बेटवा हमरे खेते में मटर उखाड़े रहा हा। ऐसे कैसे उखाड़े रहा? तू देखे रहू हो? अपने बेटौने से पूछ के देख ला। तबई तो दहिनाती तोहार पक्ष लेतई बाटई है। एकर अबहीं खाल उखाड़ी थी हम। अरे नाही माई, वो दुइ छीमी तोड़त रहे, तो पेड़वा उखड़ आए रहने, ढेर उखाड़े कहत यहाँ है। दुइ छीमी में का होइ जात है? चार दाना केहू मुँह में डाल लिहे से, तो ओकरे बरे बदला ले बरे आई गई है हमरे खेते में। काहे दखिनहा, ई ललकऊ ठीक कहत यहाँ है। ई कलुआ कल मजे के जंगेल उखाड़े रहन, वहीं बगिया में होरहा लगाए से, यहू झिनकुआ, झंटुआ, झिंगुरिया, निहुरुआ, सब मिल के वहीं चबाएन है। और सुखे खिया से नमक मिर्चा उधार मांग के लइगा रहन। ए कलुआ निपोरवाया, उधर कहाँ भगा जात है? इधर आओ तो हम तोर हिसाब किताब करी थी। दखिनहा, ई तोहार बेटवा पूरे गांव में लंका लगाए दिहे बा, केहू के जियब हराम कइ दिहे बा सबके। चारों कइती यही के नाम बदनाम बा। कुल कलुए करत है और केहू गाँव में बा नाही? दुनिया के लड़िका पढ़त लिखत हैं, लेकिन तोहार कलुआ एस केहू नाई बा। कलुआ ही हर घटना के अंजाम देत है। आ यही के साथे गाँव के अउर लड़िका बिगड़ा जात हैं। का यार बड़के पप्पा, तोहका यही बरे हम चाय पियाई थे, समोसा खियाई थे चौराहे पे बढ़िया वाला, कि तू हमार गलती ढाका। अब तू नवी नवेली दुलहिन की तरह घूंघट उठाई देत, जैसे वैसे भक्क से मुंह खोल के उल्टी कइ देत हमरे गलती के हमरे माई के सामने। का चाहत है कि हमका कुटवाई देई? अगर हम कूटा गए तो पानी तोहरे रस्ता में डाल के तोहूँ के छटका गिराई देत, गोड़ हाथ टूट जाई। तोर गलती तो हम ढाक लेई, लेकिन तई हमहू के बदनाम करत है, ओकर का? अब नहाए वाला बात का जरूरी रहन बतावे के? जब नहाए के बात चली तो बताई दिहे, ओमे कौन गलती करे? हाँ, तो हमहू आज बताई दिहे, हमहू कौन गलती करे? हाँ, आज के चाय या समोसा कट। कट कइ देते ना, का वही से हम जी थी का? जात ही बगिया में हम मैच खेले झिनकुआ के साथे, अगर वहाँ आया तो बैटे न बैटे दौड़ाए के मारब। मतलब यह दिन देखे के बाकी रहन, अब तक ते बतिये से मारत रहे, अब डंडा बैटो से मरबे, हाँ? भैया अरे, आप लोगन के हमार वीडियो कैसे लगा? अच्छा लगा हो, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें और चैनल पे नया हो तो सब्सक्राइब कर लें और हाँ, घंटा वाला बटन जरूर दबाए दें ताकि हर वीडियो आपके पास पहुँचत रहे। ठीक ऐसे घंटा वाला बजावें ताकि टन्न से आवाज आवे। और हमारे प्रयागराज में महाकुंभ मेला लगत बा 12 साल बाद, हुआं अवश्य पधारें, स्नान करें, लुत्फ उठावें, गंगा जल भर के घरे लइ जाएं, स्वच्छ रहें, सुंदर रहें। धन्यवाद। अगला वीडियो में हम आपके मिलब कुंभ मेला में। तब तक नमस्कार।